बैठ के यहाँ लोगन पंचायत छाँटत बाटिनी, आ पूरा गाँव भर हम खोजी नौनी, जाए कि यही मिलनी, अलगंटवे बैठे नी भतार काटी दुनो संगुत बाँधी बाँधी। ऐसन कौनो बात नाई है हमारे बड़की जिज्जी, तोहरे घर हम गए रहनी है, तू देखइया नाई देहलू है, तो हम कहनी यही बैठत बाटी, अब बड़की जिज्जी अइबे करिहैं। जनबे करेलू बगर बड़की जिज्जी के नीक उख नाई लागत। अब हमार बड़की जिज्जी बैठत तनी मरमनसायन होए हँसी मजाक। हट भतार काटी, तनी ओते चल तो, घुसुक तो बैठे दिए। हाँ, नहीं ते अपने छकाई के बैठल बाटू टंगरी पसारी के। हाँ हो, हमार बड़की जिज्जी घुसकत बाटी। का करी हमार बड़की जिज्जी, अबहिन नया पलंगिया बिनवावली ने, तबे तनी देरी लागती बाय। कही तू हमार बड़की जिज्जी पलंगिया पे बैठबो तो हमार पलंगिया टूटी न जाए, इहे डरी लागती बाय। जात बाटी भतार काटियो, कहियो ना आई तोहरे दुआरे पे। हाँ नहीं ते, कहीं तोहर दुआरो ने टूटी बिखरी जाए भतार काटियो। हाँ नहीं ते, जात बाटी, आज के बाद बुलाऊ मत भतार काटियो, अन हमसे बोलू। नाही हमार बड़की जिज्जी, न जा, यह गो न बोला हमार बड़की जिज्जी, आपन इतनी कच्ची दोस्ती नाई बाय कि इतने जल्दी टूटी जाई। आ ये हमार बड़की जिज्जी, काहे तू हमरे दुआरवा पे नाई अइबू कहियो? आ हम तोहसे बोलब काहे नाई? ये हमार बड़की जिज्जी, तोहसे बोले बगैर एक दिन नाई रह पाइब। आवा हमार बड़की जिज्जी, बैठा आवा, आवा। तू नाई के पलंगिया बैठा आवा। ए हमार बड़की जिज्जी, दोस्ती यारी में तो हँसी मजाक चला कराला देवराना जेठाना में, तेकर का मतलब बाय गुस्साई जाबू तू? का बताई रे ललकी दखिनाही, जराई के जाए, जराई के जाए, मन करली हम मुड़ा उड़ा पटक पटक के फोरी ले, बहुत जल्दी यही मुड़वा में गुस्सा आवाला। बनल रहे नैहरवा ए मैया, बनल रहे ससुरवा। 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 ऐसन बरवा दिहु ए मैया, साजल रहे सेनुरवा। हाय, ऐसन बरवा दिहु ए मैया, साजल रहे सेनुरवा। हाय, ऐसन बरवा दिहु ए मैया, साजल रहे सेनुरवा। हाय, ऐसन बरवा दिहु ए मैया, साजल रहे सेनुरवा। नैहर में मांगिला भैया भतीजवा, ससुरा में मांगिला लहुरा देवरवा। हाँ, नैहर में मांगिला भैया भतीजवा, ससुरा में मांगिला लहुरा देवरवा। नैहर में मांगिला भैया भतीजवा, ससुरा में मांगिला लहुरा देवरवा। हाँ, नैहर में मांगिला भैया भतीजवा, ससुरा में मांगिला लहुरा देवरवा। ऐसन बरवा दिहु ए मैया, साजल रहे सेनुरवा। हाँ, ऐसन बरवा दिहु ए मैया, साजल रहे सेनुरवा। बनल रहे नैहरवा ए मैया, बनल रहे ससुरवा। ऐसन बरवा दिहु ए मैया, साजल रहे सेनुरवा। अम्मा, ए बड़की अम्मा, यह त है। अरे मोरे बड़की अम्मा, मैं तोके पूरा गौवा भर रोए रोए खोजत बाटा। ए बड़की अम्मा, अरे मिल गई बड़की अम्मा हमार। का रे नरैनी कटौना, तोके मरुका माई उठाई के लई जाए, एकदम से जियरा हमार खबड़वाई देहले। हाँ, एकदम से हमार जियरा डेराई गए। का होई गइल रे? कौनो से लड़ाई वड़ाई कई के बताए का, मारपीट कई के? हाँ, नरैनी कटौना, जानत बाटी करौ छवन नहीं ते, त कौनो से मारपीट कई के खोजते होबे हमें। नहीं बड़की अम्मा, ना, ना हमार बड़की अम्मा। चुप, चुप, एक शब्द और मत बोले, कलुआ करौ छवा नहीं ते, मारत है पूरा टोला मोहल्ला गाँव गाड़ा में हमार नाक कटाई के धई देत बाटे। टोला भर के लड़कन से मारपीट, रोज वो रहना, रोज झगड़ा रगड़ा। अरे हमार बड़की जिज्जी, यह लड़का से हम तंग आए चुकल बाटी। ए हमार दखिनवा जिज्जी, पहले कलुआ तो बतिया सुनी ले तू। ए बड़की अम्मा, अरे अम्मा, ए ललका चाची, तोहर लोगन के गौनहिया जौन आवत बाने, बैठ के गौनहिया गाँव बैठल बाटू, आ बड़के पापा के ने हार्ट अटैक आई गेल बाय, बड़का पापा ने हार्ट अटैक से वही खटिया पे तड़प तड़पत बाटे। अब तड़प तड़प के मर जइहे बड़के पापा, तबे बैठ के बड़की अम्मा तू गौनहिया गाओ, समझलू? पूरा गाँव हम कैसे कैसे खोजत बाटे, हमही से पूछा, हमरे करेजा पे का बीतत बा, हमसे पूछा, हमरे बड़के पापा का जो हालत भइल बाय। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बापा हो बापा, अरे मोरे ललकी दखिनहिया मोके उठाई के लइके चला कुल्हिन मोरे झिनकुआ के पापा के लगा। अरे मोरे मैया रे मैया, मोरे तो सुनले के बाद एकदम से दहिया मन के जनम खतम होई गइल रे ललकी दखिनहिया। चले भर के मोरे हिम्मतिया नाई बचल। हाय रे मोरे झिनकुआ का पापा, अब के रोज बजरिया से समोसवा लाई के खियाई हो मोरे झिनकुआ का पापा? ए कलुआ, जो बूढ़ी बूढ़ा बला ला ता, अब जल्दी से लेके हमार बड़की जिज्जी अस्पताले भागी जाए। यहाँ बैठले नाई हमार बड़की जिज्जी काम चली। हे हमार बड़की जिज्जी, हाँ जल्दी से एम्बुलेंस बलावा। अरे हमार बनवारी बाबू, अरे हमार लाला हो, कहाँ जात बाटा अपने अम्मा बाऊ के छोड़ी के परात बाटा, ए हमार लाला हो। अरे ललकी दखिनाही, अरे मोरे अम्मा हो, मोर कजरा लिपिस्टिकिया ओठललिया बिंदिया बचाए ला हो मोरी अम्मा। अरे मोरी अम्मा हो, मोर सेनुरवा बचाए ल्या, अरे मोर रंगीन सड़िया बचाए ला हो मोरी अम्मा। मेकअपवा कपवा कुली नहीं त हई झिनकुआ का पापा लिपस्टिकिया कजरा उठा लई जइहैं हो मोरी अम्मा। अरे ललकी दखिनाही, चाहे जैसे कुलिन, चाहे जैसे कुलिन कई के हमार मेकअप, ओठलाली, काजल, लिपस्टिक, रंगीन साड़ी कुलिन बचाए लिया, नहीं त जानत बाटी हम, जेकर मरद मर जाए ने, ई कुली नाई लगावे के, रंगीन साड़ी नाई पहिने के, उजरिये साड़ी पहिने के। त हे हमार ललकी दखिनाही, हम नाई उज्जर साड़ी पहिनबे, हम नाई अपन लिपस्टिक, काजल, टिकुली त्यागबे। अबहिन हमार उमरिये का भइल बाय, हम विधवन की नाही रहब। हे ललकी दखिनाही, झिनकुआ पापा मर जाए कउनो बाती नाई, बतावा कुली लगावे की नाई लगावे के, तब झिनकुआ पापा के मरले के बाद लिपस्टिक काजर टिकुली अगर लगावे के त कउनो बाती नाई कुली ने, इतना कोशिश मत करा, मरत हैं त मरे द्या कुली ने। खाली हम तिहे टेंशन धइली है बाय कि मर जइहे त हमें काजर टिकुली लिपस्टिक कुछ नाई लगावे के। अरे मोर बड़की जिज्जी, बड़ऊ जने मरत बाटे, आ तूहे अपन काजर टिकुली लिपस्टिक के भागत बाय। अरे मोर बड़की जिज्जी, अबे गौवा गढ़वा के मनइया जुटिहैं त का कहिहैं, पगलाए वगलाए गइलू का हमार बड़की जिज्जी, बड़ऊ जन के मरले के खुशखबरी में? कहो भतार काटी, नहीं त हम अपन जिंदगी वैसे गंवाई, बगैर काजल लिपस्टिक टिकुली बिंदी के, आ बगैर रंगीन साड़ी के, आ दहिजरा का पूत मरी के ऊ जात बाय, त काहे हमार काजल लिपस्टिक टिकुली बंद होई? हम तो कुली सिंगार करब मरले के बादो, हाँ नहीं ते। अरे अम्मा, अबहिन बड़के पापा के हार्ट अटैक आयल बा, अबहिन जिंदा बाटे हमार बड़की अम्मा, एन्हे अस्पताल लइके भागा, ए रोवे गावे के बजाय तोहर लोगन त घरे मुआ नहीं बा बड़के पापा के। का रे मोटकनवा, ई हमरे बाबू के ई हाली भयल बा, अब त कावन रोवाई रोवत बाटी यार, हमरे बाबू के बचौले के बजाय तोके गहना गुरिया काजल लिपस्टिक ओढ़ले पहिनले के भागत बा, त कौने मेल का मेहरारू बाटी? आ खाली सुख का साथी बाटी, दुख का साथी नाई बाटी। अरे हमारी अम्मा, हमरे दिला से पूछा, हमरे दिला पे का बीतत बा। अरे हमारी अम्मा, ए झिनकुआ का पप्पा, तू नहीं मरा, नहीं मरा जीजा, जीजा झिनकुआ पापा, ताकि हमार कुली काजल लिपस्टिक टिकुली कुली रहि जाए। हाँ, हाँ, झिनकुआ पापा बचावे की जरूरत ही नाई बाय, हम चाहे जैसे अपन कुल सिंगार करबे। तोहसे हम कुछ मंगबो नाई करब झिनकुआ पापा, तोहसे कुछ हम फरमाइशियो नाई करब, लेकिन झिनकुआ पापा तू जीजा, जीजा झिनकुआ पापा, हाँ झिनकुआ पापा हमार हो झिनकुआ का पापा। हटा बूढ़ा हटा त, तनी हम अपने बाबू के देखै दिया, तनी देखी ससुआ अवती जाती है कि नाई अवती जाती बाय। ए कलुआ, जो तनी त ठकालू के ठेलवा मांगी ला, तो कब वही पे लोड कई के लेके चला कुलिन भागा डकटरी, एगो रोवे गावे नाई काम चली। आ का करे हमार बाबू, जेकरे पास ऐसन मेहरारू होए, त हमार बाबू उल्टा सीधा सोच के हमरे बाबू के हार्ट अटैक I गयल। अरे बाबा, बड़ुआ जिनके नाई हो, हमें तो लगत बा बड़की जिज्जी के रोवाई सुन के हमारा तो हार्ट अटैक I जाई। आज हमार दखिनहो जिज्जी पहली बार हम ऐसन मेहरारू देखत बाटी, अपने मर्द के दुख तकलीफी पे मरले के खबर सुन के यह मेल रोवाई रोवती बाटी ने, आ एक्को आंसू आँखी से नाई गिरल, खाली मुँह से कजरा लिपस्टिकिया टिकुलिया बिंदिया भागती बा। अरे मोरे बापा रे बापा, यही के हम जानत बाटी दखिनहो जिज्जी, इहे लग गयल बा कलयुग, इहे कलयुग आयल बाय। ढेर बोलती हो भतार काटियो, तोहर लोगन के बिहान खबर लेबे। कहो भतार काटियो, रोए गाय के हमें अपन अखियो फोरी लेई, आ? ताकि हमरे अखिया से सुझाई बुझाई नहीं दिए, फिर हमें केहू नहीं पूछे, अबहिन हमार उमरिया का भइली बाय, झिनकुआ पापा मर जइहे त का हम वैसे रहब, दूसर बियाह ना करब का? ये देख लिया भतार काटियो लेके दूसरे के हम चली जाबे। हमें मर्दन का कमी धइले बा, आ? हमें 75 भतार मिली है। ए भतार काटी मटकनवा, अबहिन हमार बेटउआ बेमार बाय, अबहिन हमार बेटउआ मुअल नाई बाय, जौन दूसरे तीसरे के जाए के प्लान बनावे लगलू भतार काटियो। तू मेहरारू हऊ हो, मेहरारू के नाम पे कलंक हऊ, कलंक। का कवन गारंटी बा हमारी अम्मा, जब हार्ट अटैक आई गया बा? हार्ट अटैक वाले मनई ज्यादा दिन ले नाई जियत, जब हार्ट अटैक आई जाई तब चुटुक पुटुक जइहैं। ए हमार बड़की जिज्जी, ई जानी ला बड़ू जन के होश ही नाई बा। अगर बड़ू जन के होश ही रहती ने, तो तोहार बात सुन के पक्का बड़कू जन के हार्ट अटैक आई जात, तब बड़कू जन पक्का मरी जात है। हे भगवान, ऐसन मेहरारू केहू के नहीं दीहा। बतावा ले, जे अपने मर्दे के हित नाई बा दखिनहा बहिनी, उ हमनेन के हित का होई? ए बूढ़ा, हटा त बहरवा, एम्बुलेंसवा आई गल बा, उठाई के ले चला छिनाई के गड़िया में धरा। ए ललकी दखिनाई, तनी कुल्हिन जा त मोरे मेकअप वाले डोलरिया उठा लावा कुल्हिन, तनकी मोके तैयार कर दा कुल्हिन, तनकी टिकुली लिपस्टिक लगा दा, सेनुर ओनुर पहिना दा, गोड़ ओड़ मोर रंग द्या, आ तनी बढ़िया सड़िया कुल्हिन जौन धइले बा, उहो निकाल के लावा, मोके तैयार कर दा कुल्हिन, मोरे हिम्मत नाई बा तैयार होए भर के, लेकिन कुल्हिन लाई के तैयार कर दा मोके। चुप भतार काटी, तोके जाही के नाई बा अस्पताले, हमार बुढ़ऊ अबहिन जिंदा बाटी, हम दुनो जने बहुत बाटी, रहा त घरे रहो। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।